कब से आग लखत ही, हमार बच्ची देखाई नाहीं पड़ती हैं कि बेगिया अउती ले चली तो दुई ठी गेदहरा, तीन ठी ले रही हैं। कैसे गेदहरा लइके घरे ले पहुँची हैं, कैसे बेग लइके पहुँची हैं। मोबाइलिया घर चार्ज ना रही, चार्जिंग में लगाए देहन, मोबाइलिया ना लइके आएन। नाहीं तो फोनवा कइके पता कइ लीत कहाँ पहुँची अहा, कहाँ नाहीं पहुँची अहा। खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग, कब्बे से यहीं आए के बैठी अही, वहीं न खाए ही न पिए ही, बिटिया के मुँह ऐसे हुअत है। मोटकी अर से बताए ना है कि बच्ची आवत ही हैं, अब आए हियाँ बैठी अही, अब जाबे तो सब गुस्साबो करिहैं, कहिहैं कहाँ चली गई रही बुढ़ंचा, अबहीं की आवत ही। अब काव करी, हम हियाँ तनी दूर दौरी अउबो भएन, अबहीं अउबो नाहीं भई। केका लखत या काकी? हम बजरिया जात रहेन, तब से यहीं बैठी नहीं, हम लौटी आएन, और तुमका देखत है यहीं बाटी, अबहीं गबो नाहीं भई घरा। केहू आवे वाला है काकी? हाँ कुसुमा बिटिया, नहीं हमरे बच्ची आज अवइया रही, कलिया फोनवा करे रहेन तो कहीं बिहान अउबे, वनही के लखत हियाँ बैठी है, अबहीं अउबे नाहीं भई। केहू घर आवे भैया अरे वही काकी, उनका पठाई दुआ, ये लइ जइहैं। तू यहाँ कब से खड़ी बाटी हो? चला घरे दीदी, अइहैं तो घरे ना आए पइहैं, तनी दूर से अइहैं तो तनी दूरी ना आए पइहैं। चला घरे के तू, यहाँ का जानी का खड़ी होइके लखत हियाँ है। हाँ बच्ची, हम सोचत है चली घरे, कब्बे से लखत है भैया, देखाई नाहीं परी। हमार बुढ़िया रात भर सोए नाहीं ना। जब से जान गए बूढ़ा टूढ़ा कि बिहान हमार बिटिया आए, तब से बाजारी सामाने सामान खरीद के आवत है। अब हमरे सबही के मजाल नाहीं रहा कि 1 रुपया के माचिस लाए देती। सबेरे के निकरी यही कहूँ बहिरियानी नहीं आए, अबहीं आई नाहीं, अब्बा अइहैं तो गोरइहैं, हमरे सबही कुकुर बिलार ठारी यही। कहिया हम खाए नाहीं, ना पानी नाहीं पिए ही, दोपहर में उपासे ही, चार बात हमरे सबही सुनइहैं। अब खाना बना धरा है, खाए के टाइम नाहीं कि आवे खाए लिए टाइम से। आई ललकी दखिनाही के लगा देखी, बूढ़ा हुआँ तो नाहीं गया है। इतनी देर होइगा, अबहीं हमार बच्ची ना आई। आधा एक घंटा हुआँ से अउता हमका लागी गा, आई ना, वनही के ताए हम काले परस वनही के ताए छटपटात है, का जानी अवइये नाहीं ना। अरे ना आवे होते तो फोनवे कइके बताए देवती, इतना छटपटात है कि बताए देवती कि अम्मा हम ना अउबे, तो हम परेशान ना होइत। वनही के ताए सर सामान बाजार से खरीद के लाके धरेन कि हमार बच्ची अइहैं, 2 दिन 4 दिन रहिहैं, अपन बढ़िया बढ़िया खइहैं पीहैं, आराम से रहिहैं, बना बनावा खइहैं, हुआँ अपने हाथे बनावे तो खाएं। बुढ़िया भतार काटी एक ठी बाटे, उ कुछ लउबे नाहीं करत बाजार से, उ अपने चटनी बाटे, जौन पैसा कौड़ी दमाद देइहैं, अपन खाए पे फिट रहत है। हमरे बिटिया के बड़ी जोर माया लागी है, केतनी जल्दी हमें देख ली। पूरे एक साल होइगा हमार बिटिया हमसे दूर ही है, वही फोने पर हाल चाल मिल जात है। हमार बच्ची चली अउती, चली अउती, हम उनका खूब नीक नीक चीज मोटकी भतार काटिन से बनवाए बनवाए खवाइत। वैसे खाए खाए बैठिन रहत ही, बनाए बनाए खवावे, 2 दिन 4 दिन रहिहैं, कुछ हम करे न दियब अपने बिटिया का। जाई दखिनाही कहि दी, एक आध बोरिया गोहूँ धोए के फैला के झुरवा के धइ लिए, घमावा खुला है। जौना हमार बिटिया रहे तो खाली बने बने खवावे बस। नहीं, वनहु सब हुसियारी नहीं है। अरे, एक नंबर के कामचोर हुसियार पतुआ पाए ही हम। कुछ कहबे बनावे के तो कहीं पिसा नहीं, नहीं ने, कहूँ कुछ नहीं ने, ये बताए रही हैं। ओ दखिनाही। घरा केहू देखाते नहीं, कहीं कहाँ हमरे अम्मा हरे चली गई। मम्मी, मम्मी, मामा घर केहू हइये नहीं ने। हाँ मम्मी, कहत रही तू तो कि तीन चार जने हैं, उन्हीं के साथे हम खेलब, हमें का करे लेके आई हो तू हियाँ? दू जने चुप रहबा कि नहीं? गाँव ये पढ़े वढ़े बे हैं, खेले उन्हीं के साथे। अरे बिटिया, आ गई हो? हाँ अम्मा, आ गए। भले आइ गई बिटिया, भले आइ गई मोर बच्चा, हम तुहें बहुत मोहान रहेन मोर बहिनी। गए रहेन सड़किया पे, 3-4 घंटा बैठी रहेन, लखत लखत थक गए तो चली आएन। चला बैग वैग पहले उतार के धरा, तो बतलावा जाए बच्ची। बड़ी मया लाग रही बिटिया, बहुत दिन बाद आवत यह तू। ये बच्ची घोरा दी दखिनाही तो खटियावा लइके आवे। ओ दखिनाही, लइके आओ खटियावा, या दिया के बच्ची आई है। हाँ बच्ची, बेगिया दिया ला धई आई। पहले अपने अम्मा से मिल ली, इतनी दूर से आए, इतने दिन बाद हमारा अम्मा मिली है। गे माँ बच्चा, माँ करेजा, माँ जियरा, बहुत मया लाग रही बिटिया तोहार, तू भले चली आयु। कैसे आई बिटिया? हुआँ हम पुलहा पे खड़ी होइके लखत रहे ने, एक्को सवारिये नाहीं देखात रही। से का बताई अम्मा, चली आए ने, वो अपने गौना के झगड़ू मिल गए रहे, उन्हीं दिन का दोनों लड़कन के बैठाए ले, अब पीछे बेगिया धइले, तो यहाँ लाके अपने घर के छोड़े हैं। अच्छा चला बिटिया, भुखान होबू, तनी दूर से आवत है, चला खा पिया। हाँ, चली आओ बच्ची, चला खाना वाना बना है, चला खाओ। मम्मी, मम्मी, हमका पैसा दिया, हम चिज्जी खाबे। एक घरा हम बताए रहे, समझाए रहे ना दोनों जने का कि हुआँ हमसे पैसा माँगे ना नानी के घरे। नानी के घरे चलता है, अब सब खर्चा नानी देखिहैं। मामा है कमात है, मामी है, पैसा हमार बचा रहे तो तोहरे दुइ जने के अर्थे लागे। हुआँ घरा चलत है, एक एक रुपया माँगत है, देते रही थी, कम से कम हियाँ आई है, हियाँ तो बच जाए हमार। अच्छा मम्मी, ना मंगबे। तो गई बिटिया, चला खा पिया। हाँ चला अम्मा, चला आवत है। मम्मी, हम कुरकुरे खाबे, हमरे भूख लागी है। अरे दैया, हमार नतिया भुखाई है। ज्यादा डांटी बोली ना इनका, नहीं तो हम हियाँ हमरे भौजाई के सामने कहि देंगे, तुम्हारे भौजाई कहिए कि दुइये ठेकेदार है, कुछ खवाई ना पाउती, एकदम दलिद्र है। हाँ नाती, हम आज एक दाईं दुकान बंद कर दे, दुकान खोले ना, हम कुरकुरे लेके आई है, तोरे सब जने का ढेर चीज लाई है नाती, जय दिन रहा खूब खाओ। हाँ नानी, कुरकुरे लाई हमरी ताईं रखे है, ला दिया हम खाई। अतिया मोटका जिज्जी, कवन दलिद्र गदहरा पैदा करे हैं नंदी हो। चलही ता काल से मरी जाती हैं। एक्को दाईं बताई ना कि हमरे बिटिया हुआ आवती हैं। का नाती अब्बे दिया तई सब पेटिया बंद कइके धरे ही। अरे वो मोटकी भतार काटिन के गदहरवा, सब कुरकुरवा, सब चिज्जिया दुकनिया पर से खाए लियत रहे। आधा तिया उठाए लाई यही, लाई पेटिया में धरे ही, अब्बे नाती चबिया पाई तो अब्बे खोल के दी तुम्हें। अरे माई रे माई, अरे दैया रे, देखतिया है इनका बूढ़ा के। तभे तो कही कि बूढ़ा काहे के पेटिया में हरदम तलवा बंद करे रहत ही। वही में अपने नतियवा के ताईं, अपने बिटियवा के ताईं गाड़ गाड़ धरे हैं। सही कहत है मोटका जिज्जी, बूढ़ा का वहीं तक हम ना जानत रहेन कि एतना होशियारी इनके अंदर ये है। अब हम जानेन, आज इनके सब सुन गए अपने काने से। दखिनहा वही करेठवा की ताईं चिज्जी लुकुआए के धरे हैं। करेठवा जौन उ कलुआ कलुआ देखात है ओकरी ताईं। बहिनी पता ना कौन गदहरा पैदा करे हैं, करियठा एकदम। एक ठौरा त एकदम उज्जर उज्जर है, एक ठी एकदम करियठा है। ना बपवा के परा है, ना महतरिया के परा है। पता ना केका परी गया। ए मोटका जिज्जी, इनका देखा, देखतिया है, इनका देखे लागत है कि इनका बियाह गवन भा है। सूट पहिरत ही बहिनी, ससुरे में रह के सूट पहिरत ही। देखतिया मोटका जिज्जी, अपने नंदियाऊ के नाव है कि परदेस में रहत ही, दुइ ठी गदहरा के नाय खवाए पउती सुध। अब ना हीरोइन बनी टहरत ही, तो दुइ ठौरे गदहरा है, दुइये ठी भगवान देहे हैं, लेकिन चड्ढी पहिराए के घुमावती हैं। अरे, यहाँ लइके आई हुई, सोचे हैं चली महतरिया खरीदे। हाँ दखिनहा, बूढ़ा तो कमाती नहीं है, दुकान दौरी धरे हैं, बेचती हैं। अब जौन जौन मन कहे लाए लाए खवइहैं। तभे तो कलिया कहत रही कि लाओ उर्दवा दुए डाओ और दर लिया का। और यही बिटियावा आवत रही, यही के ताईं सब अपने सबसे करवावे चाहत रही। हे मोटका जिज्जी, ललकी का जानी कहाँ के गए? नानी, हमका नमकीन दिया। मांगे रहा, मांगे रहा नानी से। नानी के खाता खुला है, जब आवा जहिन आवे लइके जाए। मोटका जिज्जी, नंदियाऊ आई हैं, अब 10-15 दिन तो रहबे करिहैं। पूरा बैग वैग भर के लाई हैं, दोनों गदहरवा को लइके आई हैं, ये लूटा आई हैं। अब बूढ़ा इनकी ताईं सब कुछ खरीदबो करिहैं। लिया नाती, खाए लिया कुरकुरवा, तोरे सब जने के ताईं तो हम मरी जात ही घामे सीती। अब पानी बूंदी जाके वही दुकान खोल के बैठी रही थी। जब तक हम ही कौनो चीज की परेशानी तो सब जने ना सहे बच्चा हरे। मैं इनका कुरकुरे दिया दिया, कुरकुरे इनका डॉक्टर रोके है। 5-6 महीना से इनका दवाई चलती है। जौन चिंटुआ हुआ है, खटिया पौड़ा थे तो पेशाब करा थे, वही की दवाई चलती है कहिए से अम्मा। ओ देखा मोटका जिज्जी, बेटौना इतना बड़ा बड़ा है, खटिया पे मुँहता थे बहिनी। हाँ दखिनहा, सुनत ही, गजब मुँहतना गदहरा पैदा करे हैं। अब आवा है, और कथरी और खटिया सरिहैं। बिटिया इनका दवाई चलती है, हम नाही जानेन बच्चा, नाही तो हम कुरकुरवा न लाइत, बजरिया से कुछ और मंगाए दी, जलेबी वलेबी मंगाए दी बच्चा। इतनी देर हम रही, हम देखत देखत थक गए रहन बच्चा, हम एकदम हिरास गए रहन, हम ना जानेन कि तू चली अउबू, नाही तो केहू से गौना में पैसा बदाई के चाट मंगाए दीत और मिठाई उठाई मंगाए दीत बिटिया, खाए लेते हमरे नतियाऊ हरे। बिटिया हो, नतियाऊ के चाहे जतनी रुपया लाग जाए, जतने के दवाई होए, सब दवाई इनके बढ़िया से कराए दिहु। दवाई में ना कौनो कमी रखी बिटिया, चाहे जतना पैसा लागे, न तोरे लगे होए, तू हमसे बताई बिटिया। हम तुहें पैसा दियबे। हे बच्ची, टेंशन कौनो चीज के लिहू ना। उ भैंसिया जौन अब की बिकान है अपने, 70,000 के भैंस बेचेन है। हम सब पैसवा उठाए के लइ गएन, खतवा में जमा कइ देन बिटिया। ओका चाही जब कहबू तब हम तुहें निकाल के दइ दियबे। बच्ची, तू बढ़िया दवाई करावा बस। ए माई रे दैया, बूढ़ा के देखा बहिनी, केतना पैसा रुपया धरे हैं। आज ये बतावत हैं वो अपने बिटिया से। पैसवा के हमरे मुरारी पूछे हैं, तो कहीं भैया वही घरा बनवावे में तो पैसवा खर्च होइगा। अब बूढ़ा देखतिया है, बिटिया के ताई धरे हैं। हे अम्मा, भौजी अरे कहाँ गए हैं, देखात नाई ना। ए बिटिया, उनकै भतार काटिन के चर्चा ना करा करा बिटिया हमसे तू। ए भतार काटिन हमका जार डाई बिटिया। उनका बार बार पूछा तू, फोन करा तू तब पूछा तू। और आई हा तुरंतै भौजी के पूछत यहाँ। और वे कभौ ना कहती कि ला तोहरे लगे फोन कइके हाल चाल लइ ली कि हमरे एक्कै ठी नंदिया है, ला हम बतलाए ली। कभौ ना कहती वे भतार काटिन बच्ची, और नैहरे के अपने और बहिनी की अपने रोज फोन मिलाए रही हैं। ये कहा बिटिया कि शुद्ध खाना मिल जाता है, वह बहुत है। खानवा बनावत रही है, रोटिया बेलत रही है, ऐसे कनवा में फोनवा लगाए रही है, बतलाती रही है। पता ना केकै गाड़ा उखाड़ा बतलाती। अम्मा, केकै बतलइहैं? तोरे गाड़ा उखाड़ा बतलइहैं, और केकै गाड़ा उखाड़ा बतलइहैं? तो हम रहबै नाहीं करित, तुहिन अम्मा रहत हो, तुहिन से बतावत होइहैं अपने अम्मा से, अपने बहिनी से, और का बतलइहैं अम्मा? कही थी मोटका जिज्जी, अपने जो नंदिया हुआ घर लुटनी है, घर लुटनी। अच्छा ए बिटिया, अब बतला ना, चला गोड़ हाथ धोए खाइ लिया, अब संझा के बतलावा जाए बिटिया। पूरा जाए हमहू तू, तो आज रात भर बतलावा जाए बच्चा। हाँ चला अम्मा, खाना खा ली, हमरे बहुत जोर भूख लागी है। कहिया हम कुछ खाइन पियन ना अम्मा, कहन दियर ऐसन हुआ तिया है, चलते ही घरे खाब पियब आराम से। खाए पी के पहुड़ा बैठब, अपने अम्मा से बतलाबे, अपने अम्मा के मोहान रहे न, कहन अपने अम्मा से मिल लियाबे जल्दी से। यही टाइम कहूँ रुके ना अम्मा। अच्छा हे बिटिया, दखिनाही घरावत ही लावे खनवा तुहें दइ दिया, यहीं खाए पी लिए, बैठ के बतलावा जाए। हे बच्ची, जब आई है तब कुछ करियो ना, अपने घरे ऐसन कटहल बूत करा करा थू, अब आई है तो कुछ करी वरी ना। जई दिन हियाँ रहा, आराम से खायो और पहुड़ी बैठी बच्ची। अच्छा, तू दुइ जने जा खेल लिया, खेलत हुआ तो खाना पीना खावा। ए मम्मी, हम खाबे ना, हम खेले जाते हैं। नाही नाती, चला कुछ खाए पी लिए, तब खेला गदारन के साथे। नाही नानी, अबहीं हम खाबे ना, हमरे अबहीं भूख ना लागी है। अच्छा ठीक है नाती, जा खेल आवा, जब भुखाए बताया, भैंसिया लगाए के धरे ही दूधवा, पाकत है, और भुखाए जाए तो बता दे, हम दूध रोटी, दूध भात दे देब, खाए लेहा। ठीक है नानी, हम जात है। नाही नानी, हम अपने मम्मी के साथे रहबे। अच्छा ठीक है नाती, तू अपने मम्मी के साथे रहे। अब्बे गेदहरवा स्कूलवा से आइ जइहैं, तो घर ही में गेदहरा मारे खोई जइहैं, आपन उन्हीं के साथे खेल लेहा। अच्छा हे बिटिया, आओ बैठा खटिया पे, दखिनाही घोराई लइ आवे खनवा बिटिया। अच्छा हे अम्मा, खाना थोर थार मंगाइ दे भौजी से, लाओ खाइ ली थोर के। हाँ ठीक है बिटिया, घोरावत है दखिनाही का, लइ आवे खनवा। हमार बच्ची जई दिन यहाँ तई दिन तो हियाँ नीक नीक खाइ लिए, नाही तो हुआँ है बिना अपने बनाए कहाँ खाए के पइहैं। हे दखिनाही, लइ आव खनवा, बच्ची आई है, दे खनवा, भुखान है, खाए पिए कुछ कब्बे का आई है। ये भतार काटिन एक्कौ अनाती ना, एक्कौ ना सुनती, का जानी कौने लढ़िया में लागी हैं। दखिनाही। का बा बूढ़ा घोरावती है? ये कहत है दखिनाहा, बच्ची कब्बे के आई अही, एक्कौ जनी अउबो नाय भई, कहाँ रही हो? मरि गए रहन बूढ़ा, और कहाँ रहन है? ई का बोलत या दखिनाहा, तू उल्टा सीधा बोलत हो। दखिनाहा, या बच्ची आई है, ले तू कुछ बना हुआ खनवा दे दिया तू। जात है, लइ आउब खनवा। हे बिटिया, कहे दखिनाहा भौजी का जानी काहे गुस्सान है। क्या दखिनाहा, लाओ खनवा दे दिया अपने बच्ची खाइ लिए। लिया, लइ जा, दे दिया। ए बच्ची, खाइ लिया, संझक दखिनाही बनाए बढ़िया बढ़िया, जौन कहबू उहे बने बच्ची। एठियम सब्जी रोटी है, सब्जी रोटी खाइ ले बिटिया। हाँ, खाइ ली थोर के अम्मा, खाए के पानी पी ली। सब्जी रोटी ना खाए जात अम्मा, भतवा रहत त पेटवा भरी जात है अम्मा। हाँ, एठियम खाइ ले बिटिया, संझवा के भतवा ना, जौन कहबू उहे बनउबे। सब बाजार से लाइ के धरे ही बिटिया तोरी ताईं। थु, ई कवन खाना अम्मा भौजी बनाए हैं? एमा त नित्ता नमकवा डाल देहे हैं। ई खाना हमसे खाए ना जाए अम्मा, नित्ता नमकै भर देहे हैं। का कहती है बिटिया, सही में नून भर देहे हैं? हाँ अम्मा, एमा नित्ता नूनै जनात है। का रे दखिनाही, भतार काटी, तै आज नित्ता नूनवा एक सब्जी में भर देहे है। आज जानी कि हमार बिटिया आवत है तो आज नित्ता नूनै भर देहे है सब्जी में। हे बूढ़ा, ज्यादा बोली वोली ना, हम जान के भर देहेन सब्जिया में नोनवा। का कहतिया दखिनहा भतार काटो, जान के सब्जिया में नोनवा भर दिहू? तोहरे हमरे बिटिया के तनी जर कस होइ गए। अब हम सोची सबेरवा हम खनवा खाएन त नोनवा सही रहा, और यही टाइम हमार बिटिया खात है, कैसे नोनवा ज्यादा होइ गा? तू जान के भर दिहू है। यह सोचतिया कि हमार बिटिया आई है, रहे ना, चली जाए ना, यही के ताई जान बूझ के नोनवा भर दिहू सब्जिया में। हाँ बूढ़ा, हम जान के भरेन। तोहै दुइनू जनी जौन हमका बतलात रही हू कि दखिनहा यस करत ही, वस करत ही, तोहै दुइ जनी के हम सब सुनि गएन। तो हमरे गुस्सा लागे तो हम और का करबे? घरे में नून मिर्चा कब्बो लागे धरतिउ नाय, अब घरे तोहै बिटिया आई है तो कहतिया, "बच्ची, हम इतना पैसा धरे, लेहे जायु।" तो सुने पे संतुआ खोए केहू के? अच्छा दखिनहा, ई बात यह है, तू जौन बतलात रही थी, तू सुनत हू, परखी लागत हू हमरे, हैं? हम महतारी बिटिया कुछ बोली बतलाए ना सकी। तो अब बहुत बोले लागी और बहुत हमार बात ना करत हू। आज हम तुम्हें सही कह दी थी, रुको तुहे बताई। हे अम्मा, हे अम्मा, हमार गोरवा छोड़ दिया, अम्मा, हमार गोरवा रहा दिया पकड़े का, बहुत पिरात है अम्मा। अरे तू जुल्फिया है, जुल्फी काटे, चार ठी अहरी निकारे, चार ठी अहरी निकारे, तू बहुत ओनाए लागी बात हमार। हम कुछ बतलाई न तोहरे मारा, कहिए से बची जात रही हो, आज तुहे हम दई दियब खाए भरे का। मोर अम्मा रहाई दिया, रहाई दिया अम्मा, बहुत पिरात है हमार गोरवा। अहे भतार काटा, तू बहुत बढ़ी हुआ है, बहुत बन गया है। हमार बिटिया आई है तो ओकरे खाना में तू नून ढेर के भर दे है। 4 दिन की तो हमार बिटिया आई है तो सोचत यह कि आजे चली जाए। अम्मा, हमार गोरवा छोड़ दिया, बहुत पिरात है। ए मोटका जिज्जी, हमका बचाई लियो, बूढ़ा हमका मारत यहाँ। घोरावा केका घोरउबू, घोरावा, देखी के आवत है। जे आए वही के दुइ चार लात आज मारब। अम्मा, अम्मा, हमरे भौजी के मारत यहाँ। हाँ भौजी, हमरे अम्मा से बहुत जबान लड़ावत है। आजे आई है, आजे हमरे खाना में नून भर दी, हमार अम्मा गुस्सइहैं न, मरिहैं न, भले मारे। रह दिया मारे का, आज सबेरवा से हमार मुड़वा का पिराता, छोड़ दिया बरवा अम्मा, मोर अम्मा छोड़ दिया बरवा अम्मा। ए मोटका जिज्जी दौरा, बचाई लिया, या हमका बूढ़ा मारती है, दौरिया मोटका जिज्जी। आ गई का था ने, वही पे लाग रही तू। ए बूढ़ा, ए अम्मा, छोड़ दिया। मोटका भतार काटो, बीच में बोली ना, नहीं तुहू के चढ़ के काढ़ब। अबे दुनू जनी सही होई जाबू। ए दखिनाही, तई न छोड़ दे। लड़ाइया झगड़वा करे, मारपीट करे, काव पउबू? मोटका बोली ना बीच में, आज इनका हम सही कह दिया। हाँ, सही कह दिया अम्मा। दूसरे के बिटिया बेटवा हइये है। पर नंदिया होती ससुरे में और नंदुआई मरते नहीं, उनके बूढ़ा मरती, तब सुनतू तो ना कहती कि आज उनका सही कह दियो। अब कष्ट हुआ तय, अब हमरे सबई दूसरे के बिटिया बेटवा ही, चाहे मारबू चाहे गरियाबू, हमरे सब सहबे तो है। हे अम्मा, छोड़ दिया भौजी का, भौजी सही कहती हैं। जैसे हम तोहार बिटिया अही, वैसे ओनहु केहू के बिटिया बेटवा ही अम्मा, ओनहु केहू से पाले हैं, ओनहु के बाप महतारी हैं अम्मा, ओनहु के सुनिए तो कष्ट होए। छोड़ दिया अम्मा, अब ना मारा। खुद यहीं बैठी रही, मारे लागे तो कुछ नाहीं बोली कि रहा दिया अम्मा, गलती होइ गया है, मारे गरियाए से वापस न लौटे। वो अम्मा, हम जान ना पाएन अम्मा।